पता है मुस्कान, काल तोहार पति शहर से छुट्टी लइके घरे आवत हैं। अब हम ढेर दिन से प्लानिंग करे अही, उनका मारे त मारे नहीं पावत अही, लेकिन अबकी उनका जरूर हम जान से मार दिया। हाँ साहिल, सही कहत हा, अबकी जान से अबकी मार दिए का है उनका। ओकरे बाद अपने सबही हियाँ से कहूँ दूर भाग चला जाए, बहुत दूरी, फिर भाग के शादी कर लीन जाए, रहवा जाए अंतए खुशी जिंदगी बढ़िया, और कौनो शको न होए। चला ठीक है मुस्कान, फिर हम चलत अही, ई ड्रम लेकिन यहीं पर रखा रहा दिहियो। ठीक है साहिल, चला फिर। ईसा बिटिया, ओ ईसा बिटिया, कहाँ गऊ? बाहर निकला, देखा के आए, आवा बाय। बाहर निकला बिटिया। अरे पापा, और पापा ठीक है? हाँ बिटिया, हम ठीक अही। तोहर मम्मी ना देखाती है, कहाँ है? पापा, मम्मी तो केहू अंकल के साथ बाहर गए हैं। का कहती है बिटिया, कौनो अंकल के साथ तोहर मम्मी गए हैं? कौन अंकल बिटिया, जानत ही तू? नहीं पापा, हमें नहीं पता बाय। पापा, वही अंकल रोज घरे आवत है, हमें नहीं पता बाय के आय ऊ। चला ठीक है बिटिया, चला तोहरे मम्मी से हम पूछ लेबे, कौनो बात नाई ना, कौने अंकल के साथे जात ही। अरे सौरभ, तू कब आया? तू तो हमें बतौबो ना भे, हम घरे पे आवे वाला बाटेन। अरे मुस्कान, कहाँ गए रहू, कहाँ से आवत यहाँ तू? अरे यार, कहूँ ना गए रहन, मार्केट गए रहन, घरे के सामान कुछ लावे, खत्म होई गया रहा। अरे मुस्कान, ई कौन पागलपन आटे? मार्केट गए रही हू तो हमरे बिटिया का काहे हियाँ अकेले घर पे छोड़ के गए रहू, हमरे बिटिया को लइके गए होतियो, इनका साथ लइके ना जाए पावत रही तू? अरे जी, ई का कहत हा? अब हमार बिटिया छोट नाई ना एकदम, हमार बिटिया बड़ी के होई गया है अब। वैसे कितनी देर हमका लगबे भा गएन, लइके सामान जल्दी से लौट के तब आवत ही, कहाँ कितनी देर भा आवे गए। लेकिन ई सब छोड़ा सौरभ, अब चला, इतनी दूर से आवत हा, चला, थक गया होबा, बैठा, चला, फ्रेश होई जा, हम तोरी कुछ बनावत ही खाना। चला ठीक है मुस्कान, हमार कपड़ा निकाल के दे दिया, हम चलते ही नहाए। हाँ जी, चला, फ्रेश होई जा, हम तोरी कुछ बनावत ही। अरे यार, फ्रेश होई गया, ये चाहिए पी लिया। अरे यार मुस्कान, बहुत जोर भूख लगी है, खाना वाना कुछ बनाए है कि नहीं? हाँ जी, खाना बनाए ही, तो चाय पिया, हम खाना लेके आवत ही। ट्र, ट्र। हेलो, हाँ साहिल, सौरभ आ गया है। हमार बात जल्दी से तू ध्यान से सुना। हमें स्टोर पर से बेहोशी के दवाई लाए के जल्दी से जल्दी तू हमका दिया। आज ई काम करे के है। लइके यही घरे के पीछे के आया, यही मिलब हम, फोन करे हमरे लगे। चला ठीक है, हम रखत ही, लेकिन जल्दी से जल्दी लइके आवा। पापा, लेकिन तू हमका एक्का दाईं बताया ना कि हम घरे आवत ही। ए बिटिया, हम तुका ऐसे ना बताएन, हम कहेन अपने बिटिया का चलबे तो सरप्राइज देबे आज, काहे कि हमरे बिटिया का जन्मदिन आटे। हमार सरप्राइज अच्छा लाग बिटिया कि नाय? हाँ पापा, बहुत अच्छा लाग। तू आई गया घरे। ए जी, लिया खाना खा। अरे मुस्कान, ले आयु, लाओ, हमरे बहुत जोर भूख लागी है। हमरे भूख के मारा बर्दाश्त ना होती है, इतना भूख लागी है हमरे। ए बिटिया, जा तू खेल आवा, पापा का खाए लिया दिया खाना वाना है। ठीक है मम्मी, हम जाते ही खेले। अरे मुस्कान, हमरे चक्कर काहे आवत है? हमरे सर में बहुत दर्द होती है, कहा जानी काहे। अरे जी, इतने दूर से आवत है, थकान की वजह से नहीं चक्कर आवत है। अब तू खाना वाना खा लिया, कुछ देर पहुड़ के आराम कर लिया। चला, हमार काम होई गया आज। सौरभ के लगे लाओ फोन करी, जल्दी बुलाई उनका। ट्र, ट्र। हेलो, हाँ साहिल, जल्दी आवा, काम होई गया हमार। देर न लगाया, तू जल्दी पहुँचा। बेचारा हमरे प्यार के कबाब के बीच में हड्डी बनत रहे हैं कि नाही मुस्कान? आज हम तो ऐसी मौत इनका दियबे, याद करिहैं। अच्छा साहिल, बात कई के टाइम बर्बाद ना करा। अब इनका मार के इनके लाश के हमें ठिकाने लगावे का है, नहीं तो अगर केहू देख ले तो ई इनका लाश नहीं, अपने सबके लाश ठिकाने लगा दीन जाए। ई लिया मुस्कान, यही लाए मारा इनका। ई का कहत हा साहिल? इमा हम अकेले थोड़ो शामिल होबे, इमा दू जने शामिल होए का है, आवा तू हूँ। हमरे पापा का मम्मी मार दी। वह देख लिया मुस्कान, तोहार बिटिया देख लिहिस। एक बात हमार ध्यान से सुन लिया, अगर केहू का बतायु तो यही जान लियो, जैसे तोहरे पापा का मारे डारेन, ऐसे तुहू का मारे डारब, एका जान लियो। ठीक है मम्मी, हम केहू से न बताऊबे, हमका ना मारा। लेकिन साहिल, जल्दी काम करा, जवन करे का है। ठीक है मुस्कान, हम जात ही लावे। मुस्कान, हमार हेल्प करावा जल्दी अब। यही में इनका पैक करा दिया, दुई बोरिया सीमेंट लाई देनी, यही में पैक कर दिया इनका, केहू जान ही ना पाए। बस साहिल, काम होई गया। चला मुस्कान, काम होई गया हमार तोहार। चला मुस्कान, अब भाग के हम तुहूँ शादी कर लियन जाए, बहुत दूर जाए के रहवा जाए। आवा, बहुत दूर सारे तोका जाए का ना रहे का। चला पहले जेल के रोटी खा, लाठी खा। कहाँ जात हा तोहरे सबही? आ कहाँ जात हा तू मैडम? आ कहाँ तनी जल्दी है तू का? कहीं ना, घूमे के ताईं जात ही, और कहाँ जात ही? लेकिन साहब, तोका सबका हियाँ की बोलाइसी? तोहरे सबका ई कौन तरीका है, बिना बताए घरे में घुस जा? हमरे सबके रास्ता रोके वाले तू सबही की हुआ था? बकवास बंद कर लिया चुप्पे। तोहरे सबही ऐसन केहू का जान लइके ऐसे चला जाबे, तोका लागत है? मार दिया ना, और पुलिस का हमरे सबका पता न चले, आय? अरे सर, ई का कहत हा? हम का करे अही? कैसे बात करत हा तू हमसे? और हम केका मार देहन बतावा? अब लेकिन ज्यादा चालाक बने के कोशिश ना करा, बता दीत ही। इधर आ बिटिया ता, बता बिटिया, क्या मारे है तोहरे पापा का? ये अंकल मारे हैं और मम्मी हमार मारे हैं। मारी के नहीं, हमरे पापा का वही ड्रम मा पैक कर दी सीमेंट मा। ई का कहत है बिटिया? अबहीं इनके पापा कहाँ घरे आवा है, अबहीं वो जॉब करत हैं। और जॉब करत हैं, हम कैसे मार दिया इनका, उनका हियाँ से? इंस्पेक्टर साहब, बतावा, हम काहे मारब उनका भला? वो हमार पति हैं। इंस्पेक्टर साहब, ई बच्ची झूठ बोलती है। इंस्पेक्टर साहब, हम सही कहत ही, हम केहू का मर्डर ना करे अही। पुलिस अंकल, हम झूठ ना बोलत ही, हमरे पापा का नहीं मारे हैं। हम झूठ ना बोलत ही, यही ड्रम में हमरे पापा का पैक कर देहे हैं, सीमेंट से डाल के नी। तोहका सबका जेल लइके चला, तू चला, सब यही लागे चला जेल हमरे साथे। हाँ तो भैया बहिनी हरो, हमारी वीडियो ना आप सबका कैसे लाग, कमेंट कइके बतावत जाया जरूर। काहे कि भैया बहिनी हरो, जौन हम अपने पति के साथे करे है, ई काम कौनो भी औरत अपने पति के साथे ना करे। एक पति नाय तोहार, केहू के एक बेटवा आटे, केहू के एक भाई आटे, ए भर के जिंदगी बर्बाद होती है हमार। और भैया बहिनी हरो, जौन हम अपने दोस्त के साथे गद्दारी करे ही, हम हाथ जोड़ के नी माफी चाहित ही कि केहू अपने दोस्त के साथे ऐसे ना करत जाया। ई खाली एक वीडियो रही हमार, मनोरंजन की ताई बनाई गया है। और यह वीडियो में कौनो कमी हुए तो जरूर बतावत जाए, आपन बेटा बच्चा समझ के माफ कर देहा हमका सबही भैया बहिनी हरो।